दिल दीवाना ना। अरे यार, अब मजा आए। धान पाक गवा बा, अब बुजरी चलत भाई सुरुक सुरुक गोलियाउब। 8-9 हजार के बेचब बनिए के हाथ है, और खरीदब रेंजर साइकिल, और खूब गाँव चला करब भाई, गेहूं धान के पाक गए। अब सुरुकब, केहर चालू करी, एहरे चला पाक है। यार, मछली उछली चढ़ात ही, फसला उसला लगाए जाए, खर्चा उर्चा कइसे चले गुजारा, समझ नहीं पावत ही। का यार, का देखत है? अरे यार, इहे सोचत ही, मछली चलत ही, खूब फसला लगावे के। हाँ, चलत है। का करो, मछली बनाए के मार के बेचबा का? हाँ यार, न बेचे गुजारा कैसे चले? सबसे बढ़िया कहानी। का? सिर्फ जानता, हम घरे से निकला है, दिमाग लगा के जानता है का? बताओ। धान पाक है, सिर्फ वह बोरी लेके सुरका, और ओकरे बाद बनिए के हाथे बेचे, और तब ऐसी बढ़िया दिमाग कुछ बा ना, हम तो रेंजर साइकिल लेब भाई। चला, हमहू चल भाई। हाँ, हमहू लेके तू चल बस, और केहू से बताया मत, पोल खुले ना पावे। चला, ठीक है। यही चालू कर, तू कर। ए, बैठ शुरू, बैठ करो, देख, बैठ लीजिए, ऐसे मार के, बैठ लीजिए। अरे, बैठी हम तो भाई साहब, सिर्फ चम्मा, ए, हमार तो लुंगिए ना लेपटा है यार। हाँ। अरे, मीज ला यार, जल्दी से, भाई, की हुआ है? मीज ले भाई। औ, हम तो रेंजर साइकिल लेब भाई, जाना। ले भैया। अरे, तब का? हम रेंजर साइकिल लेब भाई। कहानी खत्म कर। कौन देखत? का हो? के के आया भैया? का करत है यहाँ तू सबे? हाँ? ए भैया, कुछ ना है, कोल्ला लाग रही है, बैठे भैया, पेट पिरात, भैया, पेट पिरात है। नाही, धनवा वनवा के सिहार वार गिरा बाटे बहुत। अरे नहीं भैया, कुछ ना, हट जा ना, छेट्टा चला जाए मोर भैया, हट जा, बहुत तेज पेट पिरात है, हट जा ना, छेट्टा चला जाए भैया, हट जा। छेट्टा उट्टा जा, हम जात है भैया। हगत मूतत जा, हम जात है। अरे भाई, छेट्टा हट जा। अरे, ये यार, पोलिया न खोले यार। तब यार। अगर पोल खोल दे, लेकिन भाई साहब, रुक ले। चल, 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 भाग, चल, चल, भाग। एक दिन शुरुआत पकड़ा गया, भाग गया। तू रुके उरके हैं सरानी के। पूरा लागत नोच कुल ले रहन, का लागत है? कुल गिराए न है, नहीं देख ले। ई धान है, एकदम जान ला, नरक कइ दे आज। जय राम भैया। जय राम भैया। और भाई? अरे यार, देखत है, ई धान है, धाने क हालत खराब कइ दे हैं सुबह, देख ला। ऐसे अत्याचार होए। का भैया? यार, धनवा कुल तुरका है जनात है जना। अरे यार, तबही हम यहीं कहीं आए 1 घंटा पहले, उहे पद्दनवा और एक लड़किया रहेन, उहे सुरकत रहेन, हम कहे, "का हो?" कहतन, "हट जा भैया, हमरे कोल्ला लाग बा।" ऐसे कोल्ला बहाने यानी हम चला गए, हम कहे, "जाए, हम जनतो ना रे तार खेत बा।" आई देख ला भगवान, देखत है। राम यार, हे या कुल, अरे इतना नरक दस तेरे राम। सुना भैया, ई पद्दनवा एक कलाकांडी हवै, काहे कि हमारे से मिले रहा है। मन खूब बढ़ गई जाने। एकर कौनो ठिकाना लगावे के पड़े जाने। चला, हम तो चलिए, ओके, चला सारे, कहाँ गवा बाटे, आखिर इतना अति कह दिए, हाँ? हाँ, बता। ले ना भैया, जान ला बगैर हाथे गोड़े कह दे ससुर के जान। अरे चला यार, इतना अति कह दे, चोरी कह के खाली उठा कह दे हैं। चला तो, चला पहले ओकरे लगे तो। थक गए का? हाँ यार, जल्दी उतारा बुझवा, जल्दी उतारा भाई। बहुत थकाई लग गई यार, बहुत थकाई लग गई। अरे यार, गजब। बैठ जा थोड़ा से। एक बात बा। हाँ। हमें लागत रेंजर साइकिल खरीदवा जाए। हाँ, खरीदा जाए यार। एक काम कर, ये खलो धर, खलो धर, नहीं तो कौनो आ जाए। खलो, खलो, अरे, अरे, उठा यार, अरे, उठा। खलो धर, खलो धर। अरे बाप रे, बाप रे, सोता ले। बहुत वजन बा यार। अरे बाप। ले साइकिल तो खरीदा जाए। खरीदा जाए। अब मजा आए भाई। काबे हे परदेसी, नेट कैसन तो नेट कौन है रे? है रे? हाँ? काऊ? धान सुरका गया ए, धान तो देखे मैं सुरकत। आँखी में धूर अब लगा। ए, धान ना सुरके आई, समझे? झूठ बोल, धान सुरके, का कर झूठ ना बोल, अरे, हट, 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 धान सुरके है। धान तो नहीं सुरके है, धान सुरके है। धान सुरके है।